अरे का करत बाटू है हमरे घर? अब डंडा छोड़ दे। अरे भैया, ओ बहुत मारेन। अरे साहेब, मार डालेन हमका। अरे। शांत रह, बड़ी पागल औरत यह है। देखत यार, जियत यह है, का दे हमका मारी डाल। साहेब, हम मसेधू घरे। लेडीज के ऊपर हाथ उठा। अरे, तो का दी मारत ना रहे हैं। धारा 354 कायम कइके ना, डाल देब जेल में, सड़ गया, बता देत ही। पता ना कान के कि पानी लगाए रहन, मारेन कौन एकदम कच्चा कइ देहेन। कुदारव ना चलती है। ये तू का करत बाटा? धक्का जिनिन दू भौजी, बता देती कौन गोड़, तो यहू का करता ही हम। पूरा मेड़ काट काट हमरे मढ़ई के लगे चला जा, ठीक बा? कब्जा कइले। कहाँ काटे? यही बताओ, तो यह कब्जा करी, रोकाए तो है आप तू। कहाँ रोकाए? यही पहले वो हुआं तक मेड़ बनत रहा, ठीक बा? तो हियां तक दतिया आया। पूरा हुआं तक हमरे खेतों में ना बनत रहा, एक बार ले। ज्यादा बोले ना, ठीक बा? एकर नपाए के कब्जा कराए लेब हम, इहो जान ले। फूंक देब तो हमर अहियो बरगिए बताए देते हैं। आओ फूका, आओ फूका, तोका हम बताए दी फिर भाई। अरे तू हमारे न पाबू, ले पालू ला, तू आपे न पाऊ, काहे हमारे न पाबू? अपने न पाऊ, ठीक बा, हुआं तक जात है। ले लहू आऊ। ले भाई, ये देखा तू। अबे एक हाथ माँ खुदे जाए हो मुँह। तू लेके देखाओ एक हाथ। हियाँ केहू रहत ना तो बताओ जी, मेड़ देख, हेमू बांधी नहीं हमरे खेते में। ज्यादा ना बोला ना, तो अगर हाथों कम बताई थे। जा, का बताबू? तो कहाँ जाई है? अपने घर दुआर है, ठीक बा? ज्यादा तर्रा हो जिन हमका। हियाँ हमरे खेतो कोनो ता घर दुआर है? हमरे घर के पिछुआरे है, ठीक बा? तोरे खेते में बहिली ना है, तू हमरे मेड़े पाई जात है। तो हमें अकेले है वो? और का? आय, आय, ये चिल्लाती है। हवलदार चौखट। हाँ साहेब। अरे थोड़ा स्लो बोलो यार। हाँ साहेब। अरे इतना स्लो ना बोला कि जौन आटा यार हमरे काने तक आवाजे ना जाए। अरे साहब, काम बतावें आप। काम यही कि जौन आटे दीनदयाल के पुरवा वाला जौन मैटर रहा ने। हाँ साहेब। ओमा का हाल है? ठीक है, सब एकदम भले हैं, मनई मनई एकदम चलत फिरत हैं। अरे यार चौखट लाल, हम आदमी के नाय पूछत हई भले अहाँ कि बीमार अहाँ। अरे ओहमा केस में का भवा? केस में का होए साहेब, हम और मुन्ना लाल साहेब, हाँ, दोनों जने गए हैं। हाँ। जैसे ओकरे घरे पहुँचे, हाँ, वैसे पूछे कहाँ है, पता लाग जौना छेड़ी छोड़ देहे यहाँ। हाँ। उनका हेरत हेरत तो गए जौना सेवारी में। हाँ। और हुआ पूछे, हाँ। तो पता लाग कि जौना अबे छेड़ी ले घरे गए। अच्छा। और फिर आए घरे। हाँ। तो हम पूछे कहाँ गए हुआं के मनई, तो कहता है उनके धान लागत है खेते में गा है। अब हुआं गए तो हुआं बस करा, बस करा चौखट लाल। तू यार ऐसे साफ साफ बता दे, घर है साहेब, मिलबई ना है भैन। हाँ साहेब, मिले ना है। कतौ छेड़ी छोड़े यहाँ, कतौ बकरी छोड़े यहाँ। तुसे यार काम सही ढंग से करते ना है। साहेब, काम ढंग से करी, पर का करी, जौन अटे ओकरे खिया काम एक सीजन में भेजत हा। जवाब हमका दे परत ऊपर से। कप्तान हियाँ से जौन आटे एप्लीकेशन पे एप्लीकेशन आवत है। कहते साहेब। हाँ। गर्मी बहुत गया, एक आध ठे फ्रिज खरीद लेते, ठंडा पानी पिए जात कम से कम। यार, तू फ्रिज के बात करता है यार, यहाँ आरओ जौन लगा है। आरओ में साहेब जानता, पनिया ठंडा कम आवत है। ए यार, रहबा एकदम देहाती, देहाती नहीं यार। कहते साहेब, पंखवा लगवा लेता यार, बढ़िया कम कम हवा लागत। यार, पंखा लगा है। देखात तो ना बा साहेब। अरे हियाँ ना लगा है, बहरवा ना लगा, अंदरवा लगा है यार। अच्छा साहेब। अरे इस तो गर्मी से एकदम मूड खराब है। वही माई वो बर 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 लगाए हैं। मेहरारू के समझाओ, भैंसी के समझाओ, समझ ले बराबर है। कान के हम मेड़ काटे है यार। कहाँ गया? खेते से डर के मारा भागी आया, घरे हम घुसुर गए बाटे। अरे भैया बचावा गाँव वाले, अरे मार डारी हरामजादा, सुनत बाटे गाँव वाले। अरे मार रे, तोड़ी गए। तू हियाँ का करत बाटू है हमरे घर? अब डंडा छोड़ दे। अरे भैया, ओ बहुत मारन, टूट गया। भौजी मारत है। यार, भाई, हम ना मारे, मोहरे चल खुदे यार मारे आए बाटी। नहीं, हम आने रहीने, हम आने रहीने, देखात ना हमका। अरे यार। ये तोड़ है। हमरे घरे तो आए हैं यार, हम ना मारत ही। अरे यार, कौनो भरोसा तो है, जात रही है, ऐसे रास्ते के मारे लागे है बे। अरे यार भाई, हम डंडा छोड़त रहे यार। बहुत तेज तेज मारे बाटेन। इनके कहम जी ना यार, झूठ बोलती हैं। हमका फंसावे चाहत हैं। कहत रहे कौन गोड़े नहीं बरे अटे। अरे यार, लाठी डंडा तोहरे हाथे में बा, घरे दुआर तोहरे हाथे। ई यार, हम इनसे छोड़त रहे यार, भगत यार। छोड़ दे सब रहा। अरे, बहुत मारे से। दे दे, एकदम कवही मेहरारू इनका देखा, अरे। छोड़ दे। मतलब मनसेधू परदेस में, तू इनका मरबे, हाँ? यार भैया, इनका हम ना मारे यार। ए भैया, बहुत झूठ बोलत बाटेन। इनका हम कुछ बोलबो ना भा, तब हमका मारेन। अब मार दिखावा, हम आई मारे, और ऊपर। अरे यार, इनके घर एक डंडा है यार ई। अरे। हाँ, नाम लिखा बा ना इनके घरे के, हाँ? तो हमरो नाम ना लिखा है, अरे माई हो। मतलब यार, मनसेधू ना जीत पाते, मेहरारू के ऊपर हाथ तू यार, थोड़ा सा मोटी खेल कला करे है यार, मारे और नहीं, नहीं। अरे भैया, फंसावे चाहत कला करे, तू बतावा, केउ कला कैले? ये फंसावे चाहत है बस यार हमका। फंसाओ ना, तू सुधर जाबे, रुका रहा। चला भौजी, तो FIR लिखवा दी थाना में। हाँ, चला, इनका हम सुधार देब। हाँ, मुकदमा इनके ऊपर ठोकर बताई। हाँ। चला, चला, हम अरे माई, अरे, अरे माई हो। अरे साहेब, मार डालेन हमका। अरे। शांत रह, बड़ी पागल औरत यह है, हैं? देखता यार, जियत यह है, का दे हमका मारी डाल। साहब, मारे हैं इनको। हाँ, ये से बताओ कि मारे हैं ना, अब काय खड़ा हो यार, कुर्सी लगे आके बैठो। साहब, आपके सामने का बैठी? अरे, हमारे सामने काहे नहीं बैठोगे भाई, हैं? ये कुर्सी आप सबके लिए, बैठो। हाँ, का मैटर है, बताओ। बहुत मारे बाटे साहेब। अरे, कौन मारा है? रमेश। रमेश। हाँ। अरे साहेब। ऐसे फालतू मारे लागेन है। अरे साहेब, गए रहे उनके दुआरे बातचीत करे, हमका मरइन लागेन, बस बातचीत ना करेन। हाँ। अरे साहेब। एक बात बताएं? हाँ। देखो ये भाई, ज्यादा ओवर मत एक्टिंग करो। साहेब, हमरे पिरात में तो को ओवर एक्टिंग करता ही ना। आजकल ऐसे सभी लोग करते हैं यार। नहीं साहब, लाठी से मारे। लाठी से? अरे साहेब। कौन देखा? हम पहुंचे थे वो मौके पे। अच्छा, मौके पे तुम थे? हाँ। चलिए, ठीक है। नाम बताइए उसका। किसका? अरे वही जो मारा है, और किसका? साहब, लिखे रमेश। रमेश। तुम्हारा क्या नाम है? लड़ंका देवी। ए, चौखट लाल, जल्दी आओ बाहर यार। साहब। हाँ। एक गिलास पानी मिल सकत है? पानी क्यों नहीं मिलेगा भाई, हैं? पानी मिलेगा, लेकिन पहले दरखास्त तो लिखाओ अपनी। साहेब, बड़ा परसंतापी आदमी यहाँ आप। तनी देर गए ना आराम करे अंदर, तुरंत बुला लिया, "चौखट लाल, इधर आओ।" अरे यार चौखट लाल, लड़ंका देवी का केस आया है, तुम्हें उसको सॉल्व करना है। चलो ठीक है साहेब। हाँ, तो पता? चौबेपुर तिगड़ी। चौबेपुर तिगड़ी। अरे साहेब। कहाँ कहाँ मारे हैं? साहेब, पीठी उठी बहुत मारे बाटे हैं, और तो और मुड़वो फोड़े जात रहेन, मगर भैया आएन बचा लेन, नाहीं तो आज हमारे का होत। क्यों, बात सच है? हाँ साहब, लठिया मैं पकड़े के मारे थे। अच्छा, चलो ठीक है। साहेब, हाँ। हम तो कहते केस बहुत तगड़ी है, ना हो तो इनके सबके साथे तुरंत चलें आप। नहीं यार, अभी क्या है ना, अभी हमको उधर जाना पड़ेगा ना। अरे साहेब, पहले हमार केसिया देख लें तो दूसर देखिए बाद में। साहेब हो। हाँ। एमा 555 धारा लगवाया। 555? हाँ साहब। ये कौन सी धारा है यार? साहब, मेहरारू जौन मारे है ना। ए यार, 354 बोलते हैं उसको। ठीक है साहब, उससे ज्यादा लग गया था। ओ यार, एक काम करो यार, तुम इनको लेके पहुंचो, हम पहुंच रहे हैं वहां पर, चलो। नहीं साहब, सथोई चलाएं। साथ है अभी यार, ऐसा देखो इनको। अरे चलो, हम आ रहे हैं, चलो। साहब, मेडिकल करवा दिए इनके ले जाके। अरे, ऐसे कैसे मेडिकल करवा दोगे यार? साहब, तब तो मुकदमा लिखा जाए। अरे मुकदमा यार, हम आएंगे वहाँ विवेचना करेंगे, तब मुकदमा लिखा जाएगा। जाइए। साहब, तनी देख लिए, तगड़ी धारा लगवाएंगे। अरे यार, हम वहाँ आएंगे बोल रहे हैं ना, बार बार वही धारा धारा, डंडा कर दिए हो तुम लोग यार। चौखट लाल। हाँ साहब। मामला बहुत गंभीर है। लागत तो बा साहेब। लेकिन यार, हमें नहीं लगता ये औरत सच बोल रही है यार। अब साहेब, चले के बाद पता चले। आजकल ऐसे बहुत फ्रॉड हो रहे हैं। बात तो सही कहा था साहेब। चलिए, सोच समझ के इसमें कदम उठाना पड़ेगा। चलो, पहले वहां चलेंगे, उसके बाद वहां चलेंगे। ठीक है साहेब। गाड़ी निकालो फटाक से। ठीक है साहेब। भौजी, तोरे साथे का थाने चला गए? रमेश कहत हा तोका हम देख लेब। वो का देखिहैं तोका? पहले वो हमसे निपटे तो उनका हम बताई। वो आइ गए साहब। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। कहाँ है उसका घर? साहब, उनके घर तो अगुआ बा रास्ते में। रास्ते में है, चलो दिखाओ। साहब, ये घर है यार। अच्छा, रमेश, रमेश। के है? हियाँ आओ, बताई के ही। साहब, बहुत मारे बाटे। शांत रहा, नाम तो वैसे है लड़ंका, और हम जौन अटैक। साहब, तू केकरी तरफ बोलत बाटे? साहब, नमस्ते। नमस्ते। रमेश सन ऑफ दयाशंकर? हाँ साहब। अच्छा, ई बतावा। हाँ। इनका काहे के मारा? साहब, इनका हम मारे उरे ना, वैसे झूठे हमका फंसावत यहाँ बस है। हम कहते हमरे पिरात बा, हम जानत ही ना, मारे बाटे हमका। साहब, ये कला करे, इनका जानते नहीं। अरे, हम कैसे ना जानित, हैं? हमरे पास गए, पूरा रोवत गावत गए। साहब, तोका पूरी बात पता ही नहीं है। पूरी बात? हाँ। मतलब पूरी बात अब हमका बतउब्या? साहब, चाहे भैया से पूछ ला, मारेन कि ना भैया? हाँ साहब, हम पहुँचे तो लाठी इनके हाथ में रहे। साहब, वो हम लाठी छोड़त रहे, खुदे यार ही मारे हमरे मुहारे चढ़ के। वो तो हम पकड़ लेन लठिया ना, दोबारा फिर मुड़ो पे मारे जाते। अरे यार, हम छोड़ावत रहे हैं। शांत रहा। साहब, छोड़ाए नहीं तो हमका जड़ देते हैं, पर हम तो तोहरे कहाँ लागा है देखावा, कहाँ लागा है देखावा? अरे यार, लठी उहे पकड़े रहे, तू आ गया है। पहले हमका जौन पूछे तो ओकर जवाब दे। का? ज्यादा गचर गचर नहीं। का साहब? ई बतावा, हाँ। तू मनसेधू है, मेहरारू ये तोहका मारी है कि तू इनका? साहब, मुहारे चढ़ के मारे यार, ये उहे बताओ तो, तो विश्वासे ना होत। तोहरे दरवज्जे आ रही है मारे। हाँ साहब। का साहब, हमरे पागल कुत्ता काटे बा, जौन हम दुश्मन के दुआरे अउबे? दुश्मन? हाँ, मतलब इनके दुआरे थोड़ी अउबे हम। एकरे पहले कहूँ मैटर भरान का? बातचीत विवाद होत रहत। साहब, बात हम लोग बताओ तो, बात यह है। का? हम गोड़त रहे पे कोन। हाँ। अब जानता मेड़ तनको काटे ना ने, लेकिन ये जबरदस्ती हुआँ एक लड़त यहीं कहत रहे, "तू मेड़ काटे है।" तो ये पहले हमका धमकी दे रही हैं मारे के, तो ये मुहारे चढ़ खुदे मारे आ रही हैं। इस तरह ना बताए, इधर। अरे यार साहब, सही बताओ तो ही। पकड़। साहब, हम मनसेधू घरे लेडीज के ऊपर हाथ उठा। साहब, तो का जी मारत ना रहे हैं। धारा 354 कायम कइके ना डाल देब जेल में, सड़ गया, बता देत ही। अब ये है साहब, मेहरारू के सुना जाए तो मनसेधू कौनो इज्जत ही ना है। तू आया थाने? हम ना आए साहब। तो गलती के कया? हैं? तोहरे दरवाजे, शांत। तोहरे दरवाजे के तोहका मारे आया है, तो तू थाने अउब्या कि जे मारे आया है, उ जाए थाने? हैं? अरे साहब, हम ना जानते रहे मैटर इतना बढ़ गई। मैटर इतना बढ़ जाए। कितना से मारे रहन? लाठी ला मारे रहन साहब। साहब, ई होए लाठी। हाँ, लाठी से मारे, झूठे बोलत, ये बताओ, ये लाठी से मारे यही। साहब, यही से मारे रहे। साहब खुदे मारे आए रहे, ये लाठी नहीं घरे की है। अरे, लाठी इनके घरे की है, कैसे मान ली हम इनके घरे की है? बरामद तो तोहरे घरे भया है। हाँ, मारे आ रही नहीं, धइके चली गई हैं। बार बार ही गोल गोल घुमावता है हवलदार, एका का करिए? साहब, ले चलते, बंद कर देते हैं, वहीं सही हो जाते हैं। साहब, रहे देवे, धान वान लगावे के है। धान लगावे के है, तू लेडीज के ऊपर हाथ उठउब्या, हैं? साहब, साहब। इसी मार के देखा, इस मारे रहन जोने से। शांत रहा। ए, एक नाम दर्ज करा। गवाही में ही साहब, गवाही में नाम है हमारे। अरे गवाही में हो, कथो में हो, एक नाम दर्ज करा। का नाम है? अनुपम। तू भगत बहुत गलत करत है। अरे घरे के नाम। साहब, घरे वाला भगत नाम है। नाम दर्ज करे ना? हाँ साहब, लिख लिए। एका पकड़ के चला थाने। अरे साहब, हमार गलती ना है बा। गलती ना है बा, एका साबित करा कोर्ट में, ठीक है? चला। झूठे फंसाए दिहे। साहब हो। झूठे? चल। साहब। हाँ। एक एक का जांच कराई जात है, ऐसी पता लग गया कि मारे बा के, के लाठी है। शांत रहा, हमका ज्ञान ना बतावा, कानून हमका जिन सिखावा, समझे कि ना? चल।